अरे, है, देखवा रहा है, तो तब बियाह करा है। ना, का पता, ना करो पड़ी। हाँ, तहरा से पहले बियाह करा है। कल देखवा रहे हैं, हमने जात है। हाँ, भैया। जात है, अब आई, तो फिर बोलाई। हाँ, आऊ जो है ना, जात अच्छे से कुछ ना है, चला, तो चला, ले चल, चल। बाकी आवत जाब, हम आए ना भाई, मेहमान आ गया हुआ है ना, हम कैसे इस कर देते हैं, जल्दी आओ, जल्दी। लड़का पियक्कड़ है, बाबा, का भैया, तोरे घर देखवा रहा है, तो तब बियाह करा है। ना, का पता, ना करो पड़ी। हाँ, तहरा से पहले बियाह करा है। हुआँ हम तो गए रहे, हुआँ के लाइट जोड़ा गए रहे, वो जोड़तावत रहे। हाँ, ना, तो जाके तोर बियाह करल है। केकर? तोरे भाईवा के तहर पड़ल, केकर पड़ल? पता है ना भाई, ओकर पड़ल हो गया, हमें का पता, हमें कौन कुछ पता है ना, वो बेवड़ा पर ये सारे बियाह हुआ। अब पड़ल है तबन बेवड़ा तो का बियाह करत है? का करी, जेकर जैसन किस्मत है, तैसन भोग है। का, जैसन ए, तूने तो बियाह खाने है केहू के? हाँ। ठीक है, तुझे। Thank you. बियाह ना है? नहीं ना, बड़ा हाँ भाई, कौन है? बड़ा है, जब वो पसंद नहीं कर जाए तो का करिए? बड़ा है। अरे, तू नहीं चलाओ, जो नहीं देखा जाए। या उनका पानी कमा था भाई, सारा बम्बई का वो काम मतलब, जब किया कम जो काम मतलब। अरे तो तोहरा हो जाए बियाहवा पहले, जे पसंद है वही कर ले, कि अब नहीं, यही पसंद है। यहाँ के सब का कही, कई बार बड़का ऊंचे पर छोटा होई है। अब जवान हो, बियाह शादी तो आज नहीं डाला। अरे जोर जला में लिया, तोरे तो हमको जान रहा। पनिया ना छोड़ छोड़ देला, कितना पानी निकाली। हाँ, अगले साल नया लगवाए तो पनिया छोड़ नहीं था। उन्हें बम्बई से कमाई कर रहे हैं, का हुंडी कमाई कर रहे हैं, या तो हम खपड़ा कमाई भी तोड़ सकते हैं। हाँ। उन बम्बई से पैसा कमाई कर रहे हैं, हाँ, हैं? हाँ। उन्हें जिसे यहाँ तू भरन, उन्हें तो दूध, दही, माठा लेके आ रहे हैं वहाँ से। हाँ। उन्हें बड़ा माना तू का हमरे, हम यहाँ का बूढ़ो घेरी भर कमाता है। अरे, ऐसा कैसे बोलत है तैं? ऐसे बोला है, बियाह शादी जेकर भाग तकदीर में जब होला तबे होई कि इधर के तो काहे कर हो जाई? जा, चलाओ ना। हाँ। वही तो बियाह होई। हाँ। बहुत सही करत हो। का सही करत हो? वही तो बियाह होई। कहाँ गए भैया? जब मिठाई आ जाए। आवत हैं सवेरे चल चुका मैं। जल्दी ज्यादा 10-12 जने से। का बनत हो? का बनी, मुर्गा बनी, और का बनी? अब तक पैसो ना रहा भाई, मुर्गो बनल तक अब यार, ओकर बियाह और खर्चा करत बा तो हम का करी? भाई, 100 रुपये मांगे सुबह से, इधर हम जाते बाजारे, का हम लोग पैसा ना हो गए। हाँ। हम लोग पैसा नहीं लिए। हाँ, हमहू कहे बच्ची पैसा दे दे हमें, कुछ जरूरत है तो कहा तो कमी है, तो सेठ भेजे ना है।